कहो बड़को, अरे आज खनवा नीक देखात है। उहै हमहू कहे जात रहन कि आज तनी नीमन देखात है। दीदी हो, अब नाई हम गुदरी सुदरी छिल पाइब दादा, एतना दाना बहुत है। अरे का एतना दाना बहुत है? अब जैसे छिले चलबू तैसे दतुली काठो लड़िके पहुंची जइहैं, ओकरे बाद भौजी लोग का लार टपके लागी। छिल भई हो बहिनी लोग? अगर छिल भई हो तो दादा दियो। लाओ दादा झट से दियो, खाना घट गए जानियो, आ जाओ। चाउर दाल नापत का बूढ़ा लोग खड़ी होइ जानी, हैं? थोड़ा छोड़ो, थोड़ा छोड़ो, हौदी मा डार जाई, नादा मा डार जाई, बच जात है, बहाई जात है। और थोड़े का चाउर छोड़वाए रही बहिनी, आज घट गए, अब हमरे लोग के भूख लाग है। अब लाओ वह गुदरी छिलल, छौंक दी, वह खाई ली। आई गई वैया, आई गई तू सुनावे, भुखानी हो लल्लानी हो, यहाँ हमरे लोग बुढ़िए पहिले लइके बैठ गए ना खाए ना, यही नाते तू सुनावे लगी, वराई गए, वराई गए। हे देखो नंदी लोग का दशा, अरे झउआ धई के गए रहन कि बोकलवा छिल छिल गुदरिया के, यही वहमा झउआ मा धरियो, जाओ दादा वहीं भुइये फेंक दी, काम बढ़ाए रहती सब है। हो तो कौन ऐसन बड़ी बात होइ गई हो बड़की भौजी, मने उठाई के भर लियो। अरे नन भुखान है लल्लान है, आज खाना घटा ऐसे बोली है। अरे बूढ़ा कोनो नवा बात नाई है, भुखान रहे का तो हमरे लोग का आदत परि गा है। जब से डोला पर से उतरी है तब से यह घर मा यह होत है, जैसे चाउर दाल छोड़े चला भीतर भी नहीं, तैसे जा खड़ी होइके थोड़े दलिया छोड़े, थोड़े चौरा छोड़े, थोड़े तरकरिया काटे, नादा मा डार जात है, हौदी मा डार जात है। भूखे रहे का तो आदत परि गा हमरे लोग का। अरे मनिया हर जइनिया मोटकी अबही कम मोट बाटे रिया, तनिक डाइटनिंग कर कान का बोला, दुबराई जा, कम खा। ओ देखो जीजी लाटरीन करे मरई दुबराई। भौजी डाइटिंग कहत ही अम्मा हमार, तनिक भर कसरत उसरत करे, कम खाए। वो कहाँ से परत है, कम खइहैं, कैसे कम खइहैं? देखत ही आवाज घट के तो गाँव गोहार लगाई दी है, सबके घरे घट जात है, पतुआ लोग फिन से बना खा लेती, बकिर तो हल्ला नाई करती, हमरे घरे देखो अरहन लेके चली आई। इतना सुनावत ही अम्मा का मोट मनई के भूख नाई लागत का कि उनके पेट नाई होत है? मोट मनई के जांगर नाई लागत, तावर आवे लागत है, भले दहिया रहत है। अब चली हम डाइटिंग करी, खाना ना खाई। यह बतिया जा नरदहक मेहरारू से पहली से कहा, बदिया का बनाए दिया अब्बा। परुवस के बड़े भी नहीं, तोहरे लोग का खाना डरिया दे, आपन लइका अपने कोठरी में खाइस मर्द के साथे। आ हमरे जन बड़को मेहररुआ आई, सहरवा वाली, उ तो बेचारी 1 बजे दोपहरे खाती, ओकर दोपहरे खाए का आदत है। अब उहो भूखा रहे, चलो। अरे तब कान का बोला लिंच करत ही। भौजी लोग काव खड़े खड़े बवाल करे हम लोग से, परसे बाटी तो कर इत्मीनान से उनके लोग का खाई लेवे दियो। जीजी, अपने माई के दाई देखो। हाँ, अपने माई के दाई सबके पिरात है। बहिनी है तना कहन तोहरे लोग का मुंह फूल जात है। ई बताओ, वही कोयली घटकी तो करी कि अपन खाना पहले परोस ली। तो लई जा, के रोके है, जा गुदरी है, सीजन है, छिल डारो, छौंक डारो, खाई लो। भौजी लोग मने गुहार नाई लगाव चाही दादा। जीजी, अपना बड़े भिनावा उठ उठ भर लिए हैं सब जनी तो का कहवे करी। हाँ, अपन ढेड़ा भरा है ना। लई जा, लई जा, छौंक छाक के खाई लो, गुहार ना करो। हम नाई गुदरी उदरी छिला लो, ललाओ, छौंकल खावे, आज चाहे जौन हुए। आ जीजी, तू तो औरो जौन मिला था, वो नाई मिली। अब तू तो मने गजब कई दियो, तू ना खाओ तो कि तो हम ना खाई। अरे कम से कम गुदरिया छौंक के खा लो, तिहा तो रही। या भाई देखी ना, तू खा, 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 हम खा, तू तोरे नाते नाई मने केहू कम पेट और मुंह पकड़े है दादा। खाना का भूख दूसरा हुआ था, गुदरी खाए छौंके पेट भरी। बड़ी खबोर पतोह बा बाऊ मोटकी, बड़ी खबोर बा, सुखे नाई दहिया फूला है। एक दिन घट जा तो उता पात मचाई देथी, मने देखती हम वहाँ। तब तो निरहुआ कहा ला मर कहा बैले साँख भवा चढ़ाई लेथी। जाई था आज हम सूतब। अब हुआ आए लागे रे, तोरे कुछ धय वही लीस परिया तोरिया त का? हो अजुनिया कहती जाई था हम सूतब। हाँ, हम सूतब तो हम सूतब। हाँ जीजी जा सूतो दादा, लेकिन हमरे ऊपर ना रिसियायो। मरी जाओ, कई कई खाना ना खाए का बदा हुआ। का ताकत हो अब तू हो, तू जाती हो सूता का? हम हो ना गुदरी सुदरी खाब होई। जिज्जी ना खाए, हम चली गुदरी छौंक का खाई कहो। कैसा निबाहत है, जिज्जी ना खाए, हम चली गुदरी छौंक का खाई ली कहो। इनहु गई मातम मनावे उनके साथे। अभी खाए नहीं रे अम्मा। हे अंगनिया में, हे अंगनिया में गोबर लिपाए रखूंगी, अंगनिया में, उस अंगनिया में कुल भौजियन कइयाना, उस अंगनिया में कुल भौजियन कइयाना, फिसला पैर गिरे धम्मा धम्म नीचे भौजी ऊपर हम रोवे भौजी हँसी हम अंगनिया में। हे अंगनिया में गोबर लिपाए रखूंगी अंगनिया में। दतुला दीदी, तुहू बड़े भिनावे खाए के टंच होई जाती हो। अरे भौजइये आए रही, लाल लाल होई के गई हियाँ से। ही नाते तो पहले में खा लिया जाता हमरे लोग। हे दतुली, हे, हे, जा देख, जा देखी, जा देख कुछ बनावत खाती है कुल कि गई सूती। अरे मोटका, मोटका तो रिसिया गई सूता है। हौ जौन दखिनहिया बाय, उ कहती, अरे जिज्जी कुछ ना खाए, हम चली खाई। कहन जा गुदरी छौंक के खाई ले, नाई सुनी सुहो। हम अम्मा आ जा ताड़े तूड़े। जा रे छोटकी, जा ते, तै, तै देख, तै, तै ताड़ के आओ तो। जातू ना हो दतुला दीदी, देख के चली आओ, खाली झाँक के भाग आओ, जाओ। बाऊ हम ना आई जाबे कही तो है। ई बाऊ दतुली अपन दिन काटत ही, अकुल मा नाई परा चाहती, बहुत होशियार ही, देखो कसना सुनत ही। जा तू नहीं देख के चलिया, देख हम का लागत, हमहू कहती बा, छोटकियो कहती, हमहू कहित है। खाड़ी है, तू तो खटियो पर नाई बैठी हो, देख के खाली भाग आवे खाए। अच्छा रुक जा, जाइत है। गई दतुली गा, अब देख काई बताई। अरे अम्मा, देवरान जेठान दोनों जनी गई सुतिरिया, दखिनहा भौजी और बड़कियो भौजी, और मुँहा खाली हिलत है, बतिया नाई सुनान का कहत ही। अब जब मुँहा हिलत है तो जान लो चुगलिए बतुआत ही दोनों। बताओ ले हाल दोनों गई सुतिया, यस देवरानी जेठानी में जमे लागत है तनिक घरिन की काव कहे। जाए दियो मराई दियो, चलो हमरे लोग खाई के और टहरे घूमे चली पेड़े वेड़े तरे। अब हमहू दीदी गुदरी छील छाल दिया है, मना होइए खाइए, मना होई नाई खाइए, अब हमरे लोग जाए थे घूमे टहरे। हाँ रे चल चल चल, आओ चली उनके यहाँ आज घूमी आवा जाए, जुगुर छल्ला यहाँ, चली उनके भौजाई से मिली आवा जाए। वह हमहू कहे वाली रहन दीदी, बहुत दिन होइगा, चली सही। हमहू जाए थे लड़का लड़का वाला है। अरे देखो मोटकी दखिनहिया का कितना जल्दी रहा, और देखी देखा वका दतुलियो का। अपने वीडियो देखा वालन से जरूरी बात नहीं बताई, कुल भागी गई। बताई दे अम्मा झट से तो, बताई दे बड़काओ। बच्चा लोग जौन वीडियो 9 बजे सबेरे परे लाग रहा दुई रोज से, अब उ 9 बजे नाई डारी जाई। और जौन दोपहरवा मा एक वीडियो आवत रहा रोज, ओका चेक कैली हो, परी तो परी, और नाई तो संझवा वाला वीडियो एसडी पर तो रोज परी। हाँ बच्चा लोग बतइबो, एहना ते निक रहाई कि तोहरे लोग बार बार चेक करते हो तो कहते हो कि मने बताओ देखो वीडियो नाई डारा है, और कई दाई चेक करते हो तो हमरहू लोग का दुख होवत। मना होई तो दोपहरिया का चेक कैली हो, और पहुँच पाई तो पहुँच पाई, नहीं संझा वाला एसडी पर तो जरूर आई, और 9 बजे वाला वीडियो कैंसिल होत है। अब जितना टाइम मिलत है उतना देखा जाए आप लोग, जब समय मिला करी तब वीडियो दोपहर मा और चाहे राती मा। चलो ठीक है, आधा जने सुने होइहैं, आधा जने भाग गए होइहैं, बाद मा कहिहैं वीडियो काहे नहीं आवत है। चलो जैसन दे पैबू तैसन देखिहैं, सभे कुछ कहत थोरो ना है, पइहैं तो देखिहैं, नाई पइहैं तो नाई देखिहैं।